बनवारी क माई, हे बनवारी क माई, हयू घरा मा? ए हाँ बहिनी, चली आवा, के आए, यही अंगना मा हई। का आवा है झिनकू क माई? अरे ई कहत रहन बनवारी क माई, आयु आयु कि ये झड़ुए लगावत यहाँ। का बताई बहिनी, काम बूता बुढ़ापा बेरा होबे नाई करत। हूँ लड़की बड़की बताऊ तू हमरे बेटौना क ताईं। अरे बनवारी क माई, हमार उहे बड़की पोतैया बाय ना, ओके एक आध बहिन यहाँ है, सोचत हई वही से कराई दी तोहरे बेटौना क बियाहवा। ठीक है हो झिनकू माई, बताए फिर आए पूछ के अपने पतैहा से। बैठा बहिनी बैठा। अरे बनवारी क माई, तोहरे दू दू ठवर पतवा है, अब तू यही उमर में झाड़ू लगावत यहाँ, अबहीं एक ठी करे के बाकी न बाय। अब उहो आ जाए तब तू करे के परे तुमका, ऐसे का? अरे अब आराम न करबू तो कब करबू, आय? अरे हे झिनकू क माई, जब तक हाथ पैर चलत है तब तक तो करहिन के चाही। जब तक हाथ गोड़ चलत है तब तक तो करहिन के चाही कि नाय? बैठा रहे, काम बूत करबे न करे तो देहाव रोगी बनी चली जाए। वो दोनों पतोहिए बाटिन तो उनके समान तो घर क कमवा करतिन बाटिन। थोड़ बहुत हमहू कराई लिए तो का होई जाए? का बताई बहिनी, इनके दोनों पतवा इनके ऊपर इतना अत्याचार कराथिन, लेकिन इनके मुंह खुलत नाय बाय। हाँ, अपने पतोहन के खिलाफ ई बुढ़िया जवन बाय ना, एक्को लफ्ज नाय, आई नाय बतियात। चली थोड़ बहुत बतियाई, उसकाई, अपने पतोहन के बुराई करे, लेकिन ई करबे नहीं करत। ए अम्मा। बहुत जल्दी आई गया ऑफिस से बेटवा। ए माई, जल्दी के साथ में बहुत बड़ी खुशखबरी लेके आए है। कैसन खुशखबरी लाया है बेटवा? अरे चाची, या चाची खा मिठाइया। ए माई खा, खा चाची खा। अरे बेटवा हम का खाई, हमरे जनता यहाँ बेटवा पतवा नाती पोता सब हइये बाटे, जाब तो सबके मुंह मीठा होई जाए। जा लई जा चाची, लई जा। ई हमरे कबूतरिया के पापा इतना जल्दी कैसे ना आए गए आज? अरे बेटवा बतावा तो कैसन खुशखबरी बा? ए माई, अब हमार प्रमोशन होइगा है, अब हमार डबल सैलरी मिले हर महीना के। इनके नंदी गाड़ू देखा, विनाश पीटू के, कैसन आज डंका पीटत है अपने माई के सामने। ई खुशी हमरे साथे जाहिर करे के चाही कि अपने माई बाप के साथे आई के जनावत बाटे। जैसे इनके सबके रोज रोज घटा रहत है और जान जाइए कितनी सैलरी बा, त और घटा रहे रोज रोज। जान गए ना कि अब डबल डबल पगार मिले, त कहिए बेटवा ई ले आओ, ऊ ले आओ। अरे हमार पुतऊ, ई तो बड़ी खुशी की बात बाटे, ऐसे फलो फूलो आगे बढ़ा। आशीर्वाद हमरे सबके तोहरे साथे बा हमार पुतऊ बच्चा। बेटवा तहार पगरिया कितनी रही, अब कितना मिले लाग? हाँ भैया, चाची के सब कुछ बता दिया कितना मिलत है, नहीं तो इनके रात दिन नींद ना आए। ए चाची, ज्यादा नाय बढ़ाइन, बस 7000 बढ़ाइन। ए जी, अगर खुशी जाहिर होई गई हुए माई बहिनी के सामने, तो चला अंदरवा चलबा, कुछ काम है हमें तुमसे। अरे रुका, तनखैया अपने माई के हथवा में दई दी, तब चली। अपने माई के हाथ में पैसा दिए कौन जरूरी बाटे? कौन जरूरत बाटे? ओका अपने सब लाए लाए दिया जात बाय ना। पैसा का करी है? बढ़िया चांस मिला है पूरे गांव मोहल्ला में डंका पीटे का। अरे मलकिन, ई कैसन बोलत यहाँ? चला हमरे सथवा अंदरवा तो बताई थन। चला हमरे सथवा तो बताई थन कैसे बोलत है। चला दिखाई थन। अरे बेटवा जा, हमरे सबका नाय चाही तहार पैसा कौड़ी। अरे बेटवा हमें नाय चाही पैसा कौड़ी, तहार मेहरारू खुश रहे, तोहरे लोग खुश रहा, और का चाही? और हमरे सबका का चाही? हमरे सबका जौन चाहत रहत है सब कुछ मिलिन जात है, का जरूरत बाटे पैसा कौड़ी के? जा बेटवा जा देखा, तहार मेहरी का कहत है, जा, जा देखा। चला अब। अरे हे बनवारी के माई, तू तो कहत रहू हमार दोनों पतोहिए बड़ी नीकिया है, कहत रहू बड़ा सेवा पानी करथिन तहार, हमें तो नाय लागत है, हमें तो नाय लागत है कि तोहरे दोनों परानी के सेवा पानी करत होइहैं और तोहरे बिटियावा का देखभाल। ए चाची, हमार भौजी चाहे हमरे सबके सेवा पानी करे चाहे ना करे, तहार कपार का पिराता है? हमरे घरे के बात सुने के जरूरत नाय बाटे, अपने घर में जा, खा पिया और रहा। ये जा, तो जाब तो जाब अपने घर, का तोहरे घर डेरा डाले आए ही का? हमें बोलत यहाँ बहुत, अपने भौजी का गवत नाय बोल पावती हूँ। अपने भौजी के सामने दोनों जनी की बोलती बंद होई जात है। जात यहाँ हियाँ से कि डंडा मार के भगावे के पड़े तुम्हें। जात है जवन आए बाटी बहुत। कहो बुढ़ऊ, अपने सबके बुढ़ापा इन्हन दोनों पतोह के साथे कैसे बीती? हमरे तो ये सोच सोच रातों दिन बड़ा टेंशन रहत है। अरे मालकिन, काहे टेंशन लियत बाटिउ? कौनो हम मरि गा हई? जिंदा जिंदा हई अबहीं। चाहे केहू करी चाहे न करी, अबहीं हमरे हड्डी में इतना ताकत बाटे, हम तहार खर्चा, अपन खर्चा और अपने बिटिया के उठाए सकी थी। अपन छोट बेटवा बाटे ना, कितना देखभाल करत अपने सबके सेवा पानी। हमें पूरा भरोसा बाटे, केहू करी या ना करी, लेकिन अपन छोटका बेटौना करे। हाँ जी, ओनही एक जने के तो भरोसा बाटे और सब जने तो मेहर गुलाम होइगा बाटे। अरे मालकिन, काहे इतना गुस्सा आनी बाटियो? का हम कह दिहन? अरे करे तो नाही, लेकिन करे वाला तो रहा है। न टोकते तो सारा पैसा अपने माई दादा को उठाई दे देते। मालकिन, का हमें पागल समझे? हाँ, हमार पगार है 25,000, अब हमार दुगना होइगा है 50,000। तना दियत रहन, दियत रहन 5000, तो तहूँ हम टोक दिहूँ, तो उहो दियबो नाई करेन। यहू को नाहीं ना, का 5000 रुपया नाहीं हुआ? अब फूटी कौड़ी नाहीं दिए का है अपने माई दादा का, खात हिन, पियत हिन, दवाई खर्चा पानी सब अपने सन सब तो देखत हन। काजू बादाम, फल फ्रूट, पिस्ता सब कुछ आवत है, मध मीठा। कौनो जरूरी बाटे पैसा दिए का? तो बचत करे के सीखा, बचत। भगवान अपने सबका एक ठी बिटिया देहे बाटे और आगे चल के और परिवार बाढ़े, तो खर्चा न लागे। अबहीं न बचत करबा तो का बुढ़ाई जाबा तो बचत करबा? आज कमात बाट्या, भगवान न करे कि कल का कुछ कमा ना तो कुछ बटोर के सहेज से रखे रहबा तो आगे कामे आई। अरे भगवान रे भगवान, अपने मर्द के सिखावत हैं बचत करे का, पट्टी पढ़ावत हैं। हाँ मलकिन, सही कहत अहा। अबहीं तो एक ठी बिटिया बा, कल का और परिवार बाढ़ी। हैं? आज कमात है, कल का ना कमाब, तो बचत किहे रहब तब है तो कामे आई। सही कहत अहा मलकिन। माई हम लाई के तोहरे हाथे में धरबै, तो हमार लक्ष्मी हुआ हमरे घर का। से तू कहबू ऐसे करबै और बचत करब। हाँ लिया मलकिन लिया, 50,000 रुपया बाटे, आपन सिरजा सम्हारा रखा। लावा लावा, हमसे अच्छा केहू बचत कहीं न पाए। साग सब्जी नून तेल लावे के तहार जिम्मेदारी बाटे ना, तो देखा हम साग सब्जी नून तेल के कैसे एडजस्ट करी थी। जवन सबसे सस्ता सब्जी रही वह लेके आउब, और जवन तेल सस्ता रही, नून तेल मसाला जवन सस्ता रही वह ले ले आइब, सब वह खइहें, बचत होई अपने सबके अच्छे से। हो देखा इनके गोरहरकौ के भतार काटक जुल्फाहौ के सस्ता सस्ता लाई के खवाए के हमरे सबका मरबे हैं इनका। और ये देखा देवर बबुआ का, यहाँ पर मेहरी कहे में कैसे आई गई फट से। और एक ठी हमरे हैं देखा, हम कुछ कहबे त एक काने सुनिहे, एक काने उड़ाए दइहें। आवे दिया, आज आवे दिया, त उन्हें बताई थे। घरे से लइके खेते तक खटत रहा थी, आ इनका इहे, हमरे सब बचत कहीं ना पाई, तब इन्हें सबका देखा, इतना अच्छा खासा कमात ही, हमहू कंजूसी करत हईन। बचत करिहें, बचत। ना मलकिन, हमरे भूख लागी है, खानवा में का बनाए हऊ? आज खाना में तोहरे मनपसंद के सब्जी बनाए है, मिक्स वेज सब्जी। सब्जी और पूड़ी। आवा, आवा, अब्बे मिक्स वेज सब्जी और पूड़ी खवाई थन। अरे, सबका सस्ता नून तेल दाल चावल खवाबू, मर्दे का अपना मिक्स वेज सब्जी और पूड़ी। जात हई, हम जात हई, कुल लुकवा के धई दिए, का छोड़ा बना। कुल उठा के दे आओ अपने मर्दे का खेते ले जाए के, जवन दिन रात खटा था वही खेती में। ठीक बाटे, जा हथवा गोड़वा धोवा, हम निकाल के लेके आवत हई। हे भगवान, अरे राम हो, इतना तेज घाम होता है, खेते से आवत आवत ले एकदम मुँह गटइन सुखाई गए। कतिया बहिनी, इतना तेज घाम होता है। लावा अपने पतोहिया के घोराई वराई, पानी दाना लाई दिए, कुछ खाई पी। पतोहिया, हे पतोहिया। का बा अम्मा? बड़ी तेज हमरे भूख लाग है, और जा तू खाना ले आओ तो खाई लेतेन। और खेते गए रहन, इतना तेज घाम होता है, पूछा ना। अरे अम्मा, केहू ऐसा झैया खाना खात है गदा बेरिया मा? हमरे बहुत तेज भूख लागी है, जाए खाना लेके आवा, हम ना और जानी। ले आवा, हम खाबे। ई बुड्ढी के पता ना हमरे का होई गा है कि छटियाए गए बा, बिना कुटाइम के खाना खाती है, मांगती है। का बताई अब हम अपने पतोहिया से कि हमार अब जीव दूसरी मेल होई गा बाटे, अब दुई जान होई गए बा हमरे अंदर। खाए का कुटाइम मांगत है, जब मन कहत तब खाए का मांग ली थी, जौने गड़बड़ी ना हुए। लिया अम्मा खा, इहे रोटी बची रही ही और कुछ ना बचा रहा। लिया खा लिया, और अम्मा अचार है। अरे दुल्हन, सच में अचार है? बहुत मन करत रहा हमार अचार खाए का, बढ़िया करियो ले आयु। पतोहिया हो, ये काम करिस ना कि संझवा के ना बेटौना आए तो वसे मंगवाए दू हमरी ताई चाट और समोसा। हमार बहुत खाए के मन कहत है। जौन डिब्बा अचरवा नाई मिलत मार्केटवा मा, उहे मंगाई दू अचरवा। रोज हमार अचार खाए के मन कहत है। खट्टा खट्टा हमार बहुत खाए के मन कहत है। बड़ा हमार जीव कहत है खट्टा खट्टा खाए के, दुल्हन का बताई तुमसे। अरे बूढ़ा, तुम्हें का भई गा बाटे? जवन चीजिया मांगा थियू, सब खट्टे खट्टा खाए के मांगा थियू। आखिर तुम्हें भई का बाटे? कहूँ भूत प्रेत तो नाय लागा है तुहरे? के बुढ़ौती में जवानी चढ़ी है, चली यहाँ पानी पूरी चाट समोसा खाए हैं। अरे घुंघट्टा हो, केहू बुढ़ौती में चाट समोसा और पानी पूरी नाय खाई सकत? तहार हम कुल बात समझत हई, ऐसन कौनो बात बात नाय बाटे, जानियो। सब कुछ खाए चाही, बुढ़ौती में सब केहू खट्टा मीठा सब खात है। संझा के हमरी ताई चटनी भात बढ़िया बनायो, खटाई वटाई डाल के चूरन खटाई के। और बेटवा से कही दू चाट समोसा हमरी ताई ले आए संझा के, रात की जब आवे लागे। बहुत जोर से हमार खाए के मन कहत है। अब हियाँ का टुकुर टुकुर ताकत यह, चली जा हियाँ से। हमरे बुढ़िया का होई गा बा, लागत है कुछ गड़बड़ घोटाला करे बा ई बुढ़िया हमार। अब कुछ बतावत ना है ना, लागत है बुढ़ऊ आए रे, कुछ ना गड़बड़ घोटाला करे है। अब है कुछ ऐसन चीज मांगत ही है खाए के बूढ़ा। ना बतावे का, आज ना तो कल तो पता ही चले। का बताई हम दुल्हन तुमसे, हम होई गए है प्रेग्नेंट, अब तोहरी ताई लावे वाली है देवर। का करी, यम्मे हमार गलती थोड़ी ना बाटे, ई सब तो भगवान के देनी है, कुदरत के। भगवान दिया तो है तो हम लाई ली, का करी। 11 ठी रहे, एक ठी और होइ जात है, 12 ठी पूर होइ जइहैं एक दर्जन। जैसे 11 ठी खाता है वैसे एक ठी और खाए, और का। अबहीं तो हमार बुढ़वा सर्विस नौकरी करते बाय, कमात हइये बाय, का खवाए पियाए के थियस देह करे बाय। हाँ, बनाए बाय हमार बुढ़वा कि दुई दर्जन के धारा होइ जइहैं, तब हो बैठ के पूरी जिंदगी खइहैं। का करी, कौनो गलती थोड़ी हमरो न बाय तो। हाँ बाय कि भगवान जेका दिया थिन तो छप्पर फाड़ के दिया थिन, वैसे हमहू का भगवान दिया था छप्पर फाड़ के। बुढ़ौती मा बुढ़िया भई चटोरी, हम काव करी। हे राम बुढ़िया बुढ़ौती मा भा चटोरी, हम काव करी। मांगई चाटे और समोसा, हम काव करी। बुढ़िया भई बुढ़ौती मा चटोरी, हम का करी। का बाय दखिनहा बहिनी, और ठीक यहाँ हाल चाल बतावा? अरे बड़की जिज्जी, का बताई तुहैं अपने घरे कहानी, का बताई, हमरे बुढ़िया का एकदम रंग ढंग बदल गया है। अरे जिज्जी, तुमका लागत है कि नाहीं ओके तौर तरीका कुछ अलग? अरे जिज्जी, सही कहत यहाँ दखिनहा दुलहिन, ओके तौर तरीका सही में एकदम जवन छिन छिन पे खाए के मांगत यहाँ, घूम घूम खइहैं और दौड़ दौड़ उहे सोवत हिन, बेड पकड़े रहिहैं। पता है जिज्जी, कलिया रतिया खनवा खाए बैठी रही और डाँका ही बोके लागिन खाते भरे मा। अरे बड़की जिज्जी, हमें लागत है कुछ गड़बड़ है, बुढ़िया कुछ गड़बड़ घोटाला करे बाय। अरे बहिनी, तोहरे सबके कहे के हिसाब से तो बुढ़िया लागत है। ए भगवान, कहूँ दखिनहा बहिनी बुढ़िया पेट से तो नाहीं ना? ए, काहे चाहत हू का दखिनहा दुलहिन? सही पकड़े अहा दखिनहा दुलहिन, वो बुढ़िया बाय पेट से, बहुते मन के जवानी चढ़िया है बूढ़ा के, छठियानी है। बुढ़िया से तो हम कचाई गए हई। जब हमार नई नई शादी भय रही, कुछ दिन बाद बुढ़िया काव करिस, हमरे एक लड़का और एक लड़की भा बंद करवाए दिहिस, कहिस ऑपरेशन करवावा। बूढ़ा अपना 11 ठवर पैदा करे रही, 12वा नंबर लगाए हैं बुढ़ौती में, हमका अलग कइ दिहिन। हे भगवान, अब की जब बुढ़िया के लड़का बच्चा होइ जाए, तब तो अपने समन कहूँ मुँह देखावे लायक न रहि जावा जाए। अरे जिज्जी, हम सही बतावत हई, एकदम कचियाए गए हई बुढ़िया से, तो भले भाल के भई गयू। कि गेद के धारा भई बुढ़िया के, तो हम करब धरब ना। जब से आए हई तब से चार ठवर पैदा करी, सबके सेवा पानी करे ना, अब हम करब वरब ना। अरे जिज्जी, वो बुढ़िया का शरम लिहाज ना आए ना कि वही घरा मा हमार मझिलकी पतोहियो प्रेग्नेंट बाय, और वही हमहू, तो काव कही दुनिया समाज, हैं? बतावा, एकरे पापा जब सोंठ मसाला फल फलूट लइहैं, त दुई जगह ही लइहैं। मेहरारू के ताईं लइहैं कि माई खातिर लइहैं? इनके शरम लिहाज न लागे। हे भगवान, का बताई आज के जुग जमाना का। हमें ई बुढ़िया का आदत सही में जिज्जी बताई थे, बहुत खराब लागत है। मूड़ एक बार पाकि गा, करत इहाँ गेदहरा पैदा। एक दर्जन पूरा कई के माने एक ठवर कम रहा था बुढ़ंची। इनके बूढ़ा के शर्मी नाय लागत लाजो, ई बुढ़ौती में रंग रजिया मनावत ही हैं। आय, बतावा, हम पेट से हई, आजू बाजू निकली अगल बगल, तो हमरे शरम लागे। ई बुढ़ंची के शर्मो लिहाज नाय लागत यह है, शरम एक पैसा के नाय बाटे। पता है बड़की जीजी, हमहू के लागत है, वो बुढ़वा आए रहा ना, तो तब भाई कुछ गड़बड़ घोटाला भय बाय। ई बुढ़िया एकदम से नरक कई देहे बा कि बुढ़ौती में कई आदत नाय छूटत यह है। आ दूर तो एको पल रहिन नाय पौतीन, एक महीना होए ना कि नौकरी छोड़ के घरे आए पहुँचा रही है। और जब आए जाए बुढ़वा, तो वही घर हिन में घुसरी रही है लइके। हमार तो देखत देखत एकदम जो कचाई गा है। बुढ़िया नाती पोता वाली होइ गई, बेटवा दामाद वाली, बेटवा पतोह वाली, लेकिन ई हाल ये है, है ना ही तो एकदम से दिमाग खराब होइ गा बाटे। बाहर निकलब, उठब, बैठब, सब दुश्वार कई देहे हैं ई बुढ़ौती के हरकत से। सुना छोटका मझिलका, तोहरे दुई जनी टेंशन ना लिया, हम पता कई के रहबे। आखिर ई बुढ़िया का भा बाटे, ई बुढ़िया पेट से बाय कि नाय ना। जात हई हम, बुलाइत हन डॉक्टर और उनके कराइत हन चेकअप। दूध के दूध और पानी पानी आज होइ जाए। सुना बड़की जीजी, जब कह दिस डॉक्टरवा कि ये पेट से हैं, तो वही लगता है इनका दवाई मंगा के खवाए दिया जाए। नहीं तो अपने तीनों जनी दुनिया समाज में मुँह देखावे लायक न रह जावा जाए ई बुढ़िया के कारनामा से। हम जात हई टुनटुनवा के बप्पा के लगे जरूर फोन लगाए के आ सब बात बताए दियत हई कि हमरे खातिर सोंठ मसाला लउबा कि अपने माई खातिर सोंठ मसाला भेजबा। आवा देखा तहर माई कवन गुल खिलावत ही आए। बहु चलत हई अपने कल्लू के बप्पा से फोन लगाई के बताइत हन, जवन माई माई करत है, आवा। तहर माई अब नाक कटाए दी है तहर। अरे तू दुई जनी बतउबू त कहाँ हम चूकब? बहु चलत हई अपने गोलुआ के बप्पा से बतउबे। बूढ़ा कान गुल खिलावत यहाँ, आवा देखा बुढ़ौती में। ठीक है छोटका मझिलका, हम जाई देखी पता कैली। तो ओकरे बाद काव करे का है, फिर करा जाई दोनों जनी। अरे मोरी मैया, हे भगवान, ये बुढ़िया के तो पेटवा ही फूला फूला लागत है। अब तो पता लगावे के परे, ई फूला फूला पेट में देखे का बा। अम्मा, हे अम्मा। का बा रे मोटकी, हमेशा अम्मा अम्मा करे रहत हिस। तोहरे सब जनी हमें चैन से सोवे न दियबू। ई कवन आदत या अम्मा कि चौबीसों घंटा तू सोवा करा? तो बुढ़ौती में दुनिया देखत है, जकरे घर में बूढ़ बुजुर्ग हैं, बैठ के नाती पोता खेलावत हैं, और तू अलर वलर सोवत या है। ये तो भारी जाती हैं। आ तोहरे का होइगा बाटे, आ? नींदप्पन चापे बाय। पीलिया उलिया त नाय होइगा बाय? कैंसर वैंसर, टाइफाइड वाइड, जब देखा तब। कहता है अम्मा, तहार डॉक्टर वॉक्टर बुलाई के चेकअप करवावे के पड़े। पता तो चल जाए काहे इतना सोवत हूँ। मैं लागत है अम्मा, तोरे या तो पीलिया होई गए है, तो टाइफाइड बुखार चढ़ा होई। अरे माई माई, हे भगवान, डॉक्टर आ जाए तो हमार कुल भेद खुल जाए कि तो बताए दी कि हम प्रेग्नेंट है। नहीं रे पतोहिया, देख एकदम हम फिट फाइनल है देखे में। हमें कुछ नाय भवा, हम बिल्कुल ठीक है। अबे डॉक्टर बुलाबू तो 1000-1500 हथवा देखते ही लाई ले। ठीक है, डॉक्टर वॉक्टर बुलावे जरूरत नाय ना। अरे अम्मा, 1000-1500 लै ले तो लै ले, लेकिन तुमसे बढ़ के बाय पैसा का? हमरे बहुत टेंशन रहे अम्मा कि पता नाय तुमका का होइगा है 2-3 महीना से। एक बार हम तोहरे शरीर के पूरा चेकअप करवाए दी और फिर हमरे आत्मा के शांति होइ जाए। दुलहिन, ई सबके जरूरत नाय ना, देख हम बढ़िया चंगी है, देखा बैठ के उठ के। हाथ खड़ी होई के चल के दौड़ फुर्ती कई के दिखाई दी सब। दुलहिन परेशान ना हुआ, हम ठीक है। देखा ए अम्मा, तू टेंशन ना लिया, हम डॉक्टर के पास फोन कई दे रहन, वह औतई बाटे। अच्छा तू मानी ना, हम डॉक्टर के पास फोन लगाए दी हूँ। तो ठीक है, जा तू आपन काम करा, डॉक्टर जब अइहें तो हाँ हमें बुलायु। हाँ थई अम्मा, जब इहाँ बैठी रहू, डॉक्टर अइहें तो हमें आइके बुलायु जल्दी से। दहिजरक पूत बुढ़वा आइके हमरे जीव का काल कइके चला जाता अपना। हिन्ने गाड़ू अपना आइ चला जइहें, कारनामा बड़ा कइके। ये हमरे जीव का गत, अपना तो कुछ करे के नाहीं रहत। अब तो हमार पोल खुलिन जाए, अब केतना दिन छुपाए के रखब? तवन बिटियन से छुपाए छुपाए हम 3 महीना कौनी खान रखे रहन। अब लेकिन अब तो डॉक्टर भी आवत है, अब तो बताइन दे कि प्रेग्नेंट है हम। एक एक न दिन पता ही चले तो आजे पता चल जाई, बतावा। अरे चाची, काकी, अम्मा, कोई है घर में? आवा, आवा डॉक्टर साहब, है घर आमा। बैठा डॉक्टर साहब खटिया पे। अच्छा, तो आप ही मरीज हो क्या? हाँ डॉक्टर साहब, हम ही न होई मरीज। एक बात कहत हई डॉक्टर साहब ना, ये पतोहियन से ना कुछ बताया ना। अरे डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। डॉक्टर साहब आई गया, या नहीं हमार बूढ़ा हुए बीमारियां हैं, ठीक तबीयत ना ठीक बाटे, जब देखा तब उठी बैठी रहा थिन, सोवत रही हैं 24 घंटा। अरे राम रे राम, ये हमार मोटकी पतोहिया तो पहले ना एक टपक गए, हम तो डॉक्टर से कुछ बोली बतियाए ना पाएन। अब तो सब भंडाढार होइ जाई, खुल जाई सब पोल, सब पता चल जाई। डॉक्टर साहब, हमें देख के लागत है कि हमार तबीयत खराब बा। पता है डॉक्टर साहब, हमरे पतोहिया के शंका है, शंका कि हम बीमार है, लेकिन हमें देख के लागत है हम बीमार है, इतनी फुर्त है, देखात है, देखत ना है, मोट टाट बनी है। अरे डॉक्टर साहब, आप देखें, चेक करें, ये सिर्फ देखत लागत है ठीक ही है, और ये ठीक उक ना है न। ऊपर से तो ये ठीक ठाक लगती नहीं है, लेकिन इनका अंदर से कुछ ना कुछ कमी बा। आप चेकअप करें और पता चल जाए फिर। नहीं डॉक्टर साहब, नहीं। हाँ भाई, हमरे पतोहिया के शंका भई बाटे, हमें कुछ नाहीं भा बाटे। डॉक्टर साहब, खाना खाए से पहले ये एक लोटा पानी पी है घटर घटर। इनके रोज चटपटा खाए के मन कहत खट्टा, कहियो पानी पूरी, कहियो चाट, कहियो समोसा, चाउमीन, कब्बो पकौड़ी, कब्बो फुलौरी, कब्बो फरा, के खाए के मन कहत है, लेकिन ये कौनो चीज खाती नाय। तीन कवर खइहे और डांके भोंके लगिहे, ओए ओए करिहे और दिन भर सोवा थी नहीं। त एके मतलब का हुआ डॉक्टर साहब, आपे बतावा। बीमार ना आया है, इनके बीमारी के लक्षण ना है ना। ओहो, ये तो खुशखबरी की बात है। पता है, ये तुम्हारी सासू अम्मा प्रेग्नेंट होंगी। लाओ, लाओ, मुंह मीठा कराओ। मिठाई नहीं, अब्बे तुमका एक थरिया आग लाइक दई दियब, खाई लिहा, दहिजरी के पूत, खाई लिहा उहै। ए मोटी औरत, धुमसड़, क्यों मेरे ऊपर भड़क रही हो? मेरे ऊपर मत भड़क, तेरी सासू अम्मा प्रेग्नेंट हैं, मैं नहीं। तूने मुझे फोन करके बुलाया था और मैं चला आया, चेकअप किया तो बता रहा हूँ, तो तुम्हें बुरा लग रहा है। जब ये प्रेग्नेंट है तो मैं दूसरा कुछ बताऊँ? सुन, मेरा जो तजुर्बा है ना, कभी गलत नहीं जाता है। ये जो तुम्हारी सासू अम्मा है ना, 6 महीने की प्रेग्नेंट है। चला जाए डॉक्टरऊ, नंदीगढ़ऊ, टकलाहू, नाहीं तहार मुड़िया फोड़ फाड़ देब। अरे बुढ़ंचऊ, 11 ठवर का कम रहे, जवन एक दर्जन पूरा करे पे लाग रहे हो। अरे तो का भइगा पतोह रानी, तोहरे देवर आइ जाए छोट के गोलू मटोलू, तो बैठ के खिलायु अंगना मा, पाउडर लगायु, क्रीम लगायु, खिलायु, मालिश करियु। हमरे कौनो चीज के कमी थोड़ी ना बा। हमार बुढ़वा 1-1.5 लाख रुपया महीना कमाता है, खेत बारी बाय, 30-40 बीघा है, 2-2.5 बीघा हम तो घर बनवाए ही, झकास लहराता है। हमार बुढ़वा कमाता है, ओके तनी सैलरी बा, तो आजकल तो कुकुरो बिलार के नौकरी लग जाती है। जब बेटवा होई तो आपन कहूँ नौकरी सौकरी करबो करे, आ बिटिया होई तो शादी बियाह कइके ओका घरे दुआरे अपने भेज दियब। होत है तो होए दिया, एमा कौन बात है? अब तक का बूढ़ा कुकुर बिलार पैदा करत रहो, लड़िका ना है? कुकुर बिलार तोहर माई पैदा करे, हमरे इतना अच्छा अच्छा गेदहरा कहती है कुकुर बिलार। हमार माई तोहई के नाई बेशरम नाई है, बुढ़ापे बेरा गेदहरा पैदा करे। सुनो बूढ़ा, उ तहार काम आए। अरे दुलहिन भगवान दियत है तो लियत है। बहुत अच्छा कर दिया बूढ़ा, पतोह प्रेग्नेंट और सासो प्रेग्नेंट, बहुत नाम कर दिया। तुमका तो जग जीतत यहाँ, तुमका तो अवार्ड मिले चाहिए, अवार्ड। लड़का पैदा करे तुमका अवार्ड मिले चाहिए, पहिला स्थान तोहरे रहे चाहिए। का रे बुढ़ंची, हमरे गेदहरा होइया बाय तो तहूँ सौकियाई गईसी, तोहरो शौक लाग गए, तहूँ होवावे लागी लड़का बच्चा। हुआँ देसवा क मनइवे सुनिहैं तो काव कहिहैं, काव कहिहैं रे, काव कहिहैं घुंघटाही भतार काटी? कौनो दूसरे के गेदहरा थोड़ी ना आए, हमार आए, हमरे बुढ़वा का आए, दूसरे के थोड़ी ना। और केहू का पता चली कि हमरे गेदहरा होइया बा लड़का बच्चा, केहू बताइस ना पतइहैं। अरे बुढ़ंचो, आज ना तो कल पता ही चलबे करी, जब तहार पेटवा बहरवा आई तो ना पता चली। अब बुढ़ंचा सुना, जब सब ना जानिहैं गौवा देसवा के मनइवे, जब हमरे दुई ठौर भात हमरे ऑपरेशन करवाए दिहू, अपना दर्जन पूरा करती है। यनहन तो हमरे पिछवे पड़ गए हैं। दुई ठौर तुम्हें भगवान दे दी तो तू खुश रहा, बहुत खुश रहा तू। और हमरे होत है तो होए दिया, तू हमार कर ना लई पाऊ। अच्छा बुढ़ंचा सुना, हमरे सब तोहार सौरी निपकाउब कि छोटकी का? तू ही बतावा बुढ़ंचा। अरे मझिलकी दुलहिन, अबहीं तो हमार अठवा चलता है और छोटकी दुलहिनिया का तो अबहीं चौथा चलता है, जौली तो हमार निपक जाए, पार भई जाए, का टेंशन लिया दिया। बूढ़ा, चुल्लू भर पानी में डूब के मर जा, हमसे पहिले तीर मार लिहू। अब हम ये रहब वहब ना, हम जात हई अपने नैहरे। अरे, काहे नैहरे जाबी रे? हियाँ खाए पिए के ना मिली फल फलूट, सोठ मसाला? हमार बड़की पतोहिया बाय, ई सब कुछ दे लाए लाए सोठ मसाला और सिया फल फलूट काट के। अरे, का रे बड़की पतोहिया, हमरे सबका देबी ना पीस के पिए का? हाँ, हाँ, बुढ़ंचो, हम तो जंगरई थइये है, तोहरे दुइ जनी के दिया पीस पीस खायू, भैंसिया से होयू। बैठे बैठे दुंदुआयो, हमरे नसीब में त इहे लिखा बा। हमरे अउते तीन सौरी निपकाएन, अब तोहरे पतोहिया के निपकाई, मझिलकी के निपकाई, फिर तोहरा निपकाई। इहे हमरे कुंडली में लिखा बाटे। ऐसा सास तो भगवान केहू के ना दिए। अरे मोटकी पतोहिया, काहे तैं उतना हमरे ऊपर चिल्लात है? ई तोहरे बुढ़वे का है, दूसरे का ना है। हियाँ से आपन काम करा, हियाँ खड़ी ना रहा सब जनी। अरे बड़की जीजी चला, ई बूढ़ा टूढ़ा के मुँहे ना लागा, इनके शरम लिहाज ना है ना। चला आपन आपन काम करा जाए। कत करे धरे खाइए ना है ना कुछ, बस सिर्फ दर्जन दर्जन पे गेदहरा होए का है। आह, आह, अरे बाप रे बाप, हे भगवान, इतना तेज हमार पेटवा पिराता है। बुढ़ऊ ना आए ना हमार, लागता है आज हमरे होई जाई। पतोहिया, हे पतोहिया, बड़की, छोटकी, मझिलकी रे। अरे दुलहिन, हमें हॉस्पिटल लई चला, हम बहुत परेशान हई। अरे बूढ़ा, हॉस्पिटल कवन के जाए जरूरत है? सब जान न जाए, यस करी थन, नौन चाची के बुलाई दी थन, यहीं होए होए आए जाए, तोहरे पहिलौठी ना आए। वैसे पहिले तोहरे 11 ठी होई चुका बा और झटपट होई जाए। तोहरे एक्सपीरियंस आहे बूढ़ा, एक्सपीरियंस। अरे बड़की दुलहिन, पता ना नॉर्मल होई कि ऑपरेशन करावे पड़ी। अरे बूढ़ा, ऑपरेशन न फॉर्मेशन, कौनो तोहरे पहिलौठी थोड़ी ना है। जैसे पहिले 11 ठो होवाए है ना, तब इहो झटपट होई जाए। टेंशन ना लिया बूढ़ा। मझली, छोटकी, नौन चाची के बुलाए दे कि बूढ़ा के तबीयत खराब है। ठीक है दीदी, बुलाई थे। चला बूढ़ा, चला, नहीं तोहरे यहीं होई जाए। नहीं, देखत यहाँ कवन जमाना आइगा है, बुढ़िया का पतोहिया के लई जाए के चाही, तो पतोहिया बूढ़ा के उल्टा लई जाए। अरे का मोटकी पतोहिया, वह बार बार हमें एक ही शब्द सुनावा करत ही, हमेशा टूट पड़ी रहत, वह ताना मारा करत ही। चला अच्छा बूढ़ा, चला। कुछ घंटे बाद। अरे बड़की जीजी, बुढ़िया के गेदहरवा केतना सुंदर बाटे, बुढ़िया के नाय तो जैसे लागत है 1 साल का गेदहरा। अरे मोरे लाल, अरे मोरे पुतऊ, अरे हमार बच्चा, तोहरे तीन तीन भौजिया हैं। केहू तेल लगाए मुड़े मा, केहू गोड़े हाथे मालिश करे, केहू नीक नीक तुमका बनाए बनाए खवाए, पुलुल पुलुल खिलाए। हमार बच्चा केतना सुंदर मुंदर है। अरे बूढ़ा, चला घरा में खिलावा, नाहीं त हियाँ जे देखे त काव कहे। कवन जवाब देबू, के कहे गेदहरा आए लड़का? अरे दुलहिनिन, कहि देब हम हमरे पतोहियन के गेदहरा आए, और के कहे? इहे तो सहज पाया हा, तीन तीन पतोह के रहते। ये पतोहियन के नाम लगाए दिया और अपना बच जात हूँ। आज हम चुकब उकब ना बूढ़ा, आज हम सबका बताए देबे कि बूढ़ा के गेदहरा आए। का धमकी दिया थू मोटका, का धमकी दिया थू? जा, जा बताए दिया, केहू का आस पड़ोस के ना लइके आही, ठीक है? हमरे बुढ़वा का है, डरवावना ना डरवावा, ठीक बा? डराए ना जाबे। आ देखा, बड़की माई आवत यहाँ। ले पतोहिया, ई लड़कवा पकड़, अब पूछे केकरे भा त कह दिस हमरे भा, ये बताए दिस। बूढ़ा, हम काहे बताए दी कि हमरे भा बाटे? तू बतावे लायक छोड़े बाटियो, ऑपरेशन करवाए दिहे बाटियो, सभे जानत है हमरे दुइये के दहरा हैं। तू अपन मूड़ धरा बूढ़ा, आया है तो अपन नाम लगावा। अब जाइत हन हम बतावे अपने सबसे। अब जाइत हन हम बताइत हन कि उनके नन्हा मुन्ना भाई आए हैं। हमहू जात हई, बतावत हई कि नन्हा मुन्ना भाई आया है, कि खिलाए जाए, खिलावे। आवा, आवा, काकी लड़का खिलाए ली। का हो बनवारी के माई, बड़ी उन्नति कइ दिहु तू तो। कौन बरहुआ के नंबर लगाए दिहु। अरे, ई बात ना है ना, ऐसन कौनो, ई हमार ना हुआ, हमरे पतोहिया का है, मझिलकी। अरे बनवारी के माई, काहे झूठ बोलत हू? गौवा मोहल्ला में सब जगह हल्ला होइगा, और तू हमार ना है, झूठ बोलत हू, पतोहिया का है। ए अम्मा, हमें लागत है वह नौनिया जाए के हल्ला कइ दिहिस पूरे गौवा में कि तोहरे लड़का भा है। नौनिया बताई थी कि तोहरे सब जनी जाए के हल्ला कइ दिहु, बताए दिहु बुढ़िया के लड़का भा, लड़का छिपाए ना पाई वहाँ। देखत यह काकी, हमरे ऊपर कानी का चिल्लाती हैं। जात हई, हमहू बैंड बाजा लइके गाँव देश में बताए दिया भाई। जात हई, जा, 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 मटकव, जा, बताए दिया, हमें केहू डेर नाय पड़ी है, जा। बताए दिया रिश्ते रिश्तेदार में सब जगह, हमें केहू डेर नाय पड़ा है। हाँ, हाँ, बनवारी के माई, तो ऐसन गेद गधारा पैदा करत रहा, हमरे सबका लड्डू वड्डू खाए के मिलत रहा है। काहे ना दीदी, बस तोहरे सबका आशीर्वाद रहे के चाही और लाइन लागे।